अबे बहुत मद्दा समय चलता है अबे। अरे एक तो इतना तगड़ा गर्मी पड़ा थी, देखा था पूरा घाम से पूरा शरीर भीज जात गया था। हाँ, एकदम जैसे लगा था नहाए जरूरते ना ना साला। अबे बैंक में डाका डारी का, पैसा बहुत ना ना यार। अरे ससुर, बैंक में डाका डाले, पता लागे पकड़ा जाए तो जिंदगी भर जेल में पड़ा रहा भाई, चक्की में आटा साना। चक्की में आटा? हाँ। ओका देख, ओका देख, कैसे साइकिल चला रहा है। अरे। अरे, ए दादा, अरे का बा, का बा? अरे, ये लागत है लकवा मार गया। ए, जा पानी लेके, पानी लेके दो। गिलास लेके जा। हाँ, हाँ, जल्दी जा, जल्दी जा। ले भी ले, पानी पिलाओ दादा। हाँ, पानी पिलाओ, पानी पिलाओ। मतलब ये जो, फिर वही बात आ जाएगी, ये जो गरीब हो ना आदमी। देख तो का बा, देख। अरे ससुर, हम सोचे नहीं का पियो बा दादा, तू तो खुद पी गया। अबे हमारे पियास लाग रहा है तो मरे वाला। अरे छोड़ा बेटवा। हाँ। तोरे सबका एक बात बताओ क्या है? का बात? बोला, बोला। जो हुआँ बगिवा है। कौन वाली? अरे बगलिया गौना में। अच्छा। वहीं खजाना मुंदे 15 करोड़ के है। हम कैसे विश्वास करें कि खजाना मुंदा है? तोहरे सब हमका बहुत बढ़िया आदमी लाग्या। रुका, कुछ देते हैं तोहरे सबका। लावा, लावा। पैसो देता हूँ, पैसो, पैसो। रुको, निकाली तो वहीं। कागज ही आई सब, फेंक, कागज ससुरी का। अरे, अरे बेटवा, ई कागज ना आटा है। हाँ? ई मैप है। यही मैप के हिसाब से जाबा, वहीं खजानो मिले रास्ता में। ठीक है। हाँ? वाह, ठीक है। ए, दादा? अबे, हट, कुछ ना, अबे, वो मजाक करते। भोसड़ी के मजाक करते। जा, अगर 15 करोड़ खजाना ना मिले, तो हमसे बात करे आए के जा। खुद ही निपट गए हमको तो। ए, हाँ? दादा, ए, अब की लगता सही सही मर गया। चल, चलिए, सब खजाना दिखा जी। विश्वास तो ना ना, लेकिन चला एक मिनट और बुला ले। हाँ, सोहना बुला लेती है, चला करा जी। जौने हिसाब से बताओ तो वहाँ भूत रहत होए। चल भाई, वाह, चल जल्दी से। हाँ, चल। आज का जान ले। हाँ। ठीक है, कहते खजाना छूटे के ना चाहिए, जान ले। एक जोन बुलावना बताए बा, वो खजाना छूटे के ना चाहिए। एक पैसा भी छूटे के ना। बांट लियो जी आपस में ढेर ढेर। हाँ, हाँ। एकदम अमीर हो जाओ, फिर कोनो दिक्कतें ना रहे सबका। और का, 5-5 करोड़ बांट लेवा जे। हाँ, चल। अपने सबके पास। अबे, ससुर, ले, एक तो नक्शवा लेकिन ले ही हम देखो टेंशन ना, ना ले। कहाँ, कहाँ है बे, कहाँ है? या, या। देखो, पहले आज तुम पूरा आगो चला, करनी कौन कुकुर भुकत बा, चुप रहो। ये कहीं पानी वानी सब अरे चुप। रुका रहा, ये नक्शा देख के तो आगे बढ़ब हम। मेरा क्या होगा कालिया? अभी लागत है यही है नक्शा, हमका पूरा एकदम तो वही है। अबे, रास्ता पर की ऐसे जाए। हाईवे पर की भी। अच्छा, ये तो हाईवे है। ओ, ये देखा। ओके बाद में खजनवा यहीं बाटे, खजनवा। अरे साला, यहीं बा मंदिरवा, चला पहले दर्शन कर ली थोड़ के, बाबा के मना लेवा जाए। हाँ, चला, चला। देख ली, ओके बाद। साला कुकुर भूका तकाने कौन देखा ना, गंगा में उछले। तो रात में तो सब लइके हमका डर लागत है। हाँ, ऐसे लागत है जैसे खजाना लूटे जाता, समझा कि ना? कौनो इज्जत लूटे, जैसे इज्जत लूटे तो ये खजाना समझ ला। वाह, क्या मुस्कुराहट है, जैसे मुंह में लिया हो आज ही। चाहे दर्शन करा के अंदर ना रहो हम। हाँ? हम अंदर जाब हम ना। अच्छा। देर होता है। ठीक है। अरे यार, टाइम नहीं देखा, कै बजे छोड़िया करा दे हमसे। देखी? समझ गया। हाँ बे, 11 बजा था, मतलब 1 घंटा बाद भूते के समय आई थी। तो वही तो कहा थे। ये बाबा, याद, मतलब ध्यान रख्या, ध्यान रख्या, ठीक है? ये हमारे सब अगर दे 15, अरे बे, कितना बताए रहे ने? 15 करोड़ ना? हाँ, हाँ। अगर 15 करोड़ के, क्या कहते हैं, हमारे सबके खजाना मिल जाए ना, तो हमन से पूरा 1 रुपया के प्रसाद तोका चढ़ाउब। पूरा 1 रुपया के। चल, चल, बाबा, काहे का ना बाबा, 2 रुपया हम चढ़ा देबे। इनका सबका चल, चल, देर होता है। 1 रुपया चढ़ाउब बे, बताए तई। चल, चढ़ा दे, चल। हाँ, तो 1 रुपया चढ़ाए बस। हाँ, चल, तैं चढ़ा दे, चल, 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 चल। हाँ, चल। यार भाई, आज तो खजाना मिल जाए, बहुत खुश है हम तो। अरे वाह, अरे, हम तो इतना पैसा पाए के बाद बहुत खुश है यार। जानता ना? का भाई? हमका खजाना सोच के मने हगास लागत है बहुत तेज से। अरे, खजाना सोच के हगास लागत है, देखा ना, खजाना मिलते मारो ही तोरे पेचिस पराई लागे। सुन ला भैया, हम पानी पिए वाला बोतल न देब इनका। अरे भैया, देवा दे, बहुत हाय लागत है। अबे, दे देबे, हाक मारे यार। हम ना देबे भाई। ए, दे दे बोतला बे। हम ना देबे, ओ भैया, अबे, पानी पिए वाला बोतल हम देबे। एक नंबर के झटिया है, हट। सारे दे देना, हाक मारे। ले पकड़, ले जाए कब, ठीक है, आपसे ले जा, भाग में सकिया तो। गंधवावत रहे सारे पूरा ही अपन बहुत जोर गंधवाइन दे, आई तो सारे हैं, हमको लगा था चड्ढो में हक दिया, बहुत जोर गंधवा था। हट। तेज हगास लगे, पता नहीं। अरे, अरे मादरचोद, पता ना का काट लिस गड़िया में। ए राम सिंह, ए सोना, कहाँ गए रे? रुको जरा। अबे लागत है कोनो क आवाज आवत या का? और ये साला, ये भोसड़ी वाला का चिल्लाता बे? यही चल, चल, भोसड़ी चल, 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 चल। अरे, का बा रे भोसड़ी वाले, का बा? का बा? अबे मैं गड़िया पता ना का काट लिस बे। भैया, पता ना। अरे सबर करो। अबे हम ई सुने ही कि कीड़ा काटे रहत है, जहरवा चूसे से आदमी बच जात है। कारण नरेंद्र मोदी है। तो के चूसे बे? हम ना चूस पाई। ए भैया यार, तूने से गिरे चूस ला यार, बहुत दर्द होता है यार। अंदर बहुत ज्यादा जहरा, यही चूसे, काहे से जेका काट लेता है, ओका बिग ना देता ही। देख तो कैसे शर्मा रहा है। हट सारे, सबसे बड़ा चटना तहिन है, ते बहुत बढ़िया चूसत ही। सारे लालीपॉप चूस चूस के सिर्फ ओकर डंडी बचावत ही। हट, ते बढ़िया चूसत ही, ते चूस, चूस भोसड़ी वाले। चल, हम चूस ली बस। हाँ। अरे भैया, बहुत अच्छा है, बहुत चूस रहे हैं। चल, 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 हम चूस। अरे क्या करूं मैं इसका? क्या करूं? अरे, ये का हुआ रे? इसके अंदर वो देख, इतना बड़ा कि का हुआ दिखाता है। अरे सारे। बहुत जोर से। या देखा ससुर, कांटा रहा, कांटा। हाँ, कोंडा पहले रहते गड़िया में ना, कोंडा। हम बच गए का? अरे, तू और इसके जो मुंह बना दिया। कांटा रहा नहीं, तो इनका कहा था, मैं तेल नहीं भैया, कुछ काट ले। भगवान, का बताई अच्छा करे हमको बचाए ला, हाँ। अब हमको खजानो लेके आए। बहुत बनाए ले भगवान का। चला ना तो भाई, खजानो हेर लेबा भाई। अरे का साहब, हर चीज बचावा था अपने सब। बचा, कटवा, कटवा खातिर तो बचा लेता, चल। चल। हट, कोई बात। ए, जल्दी चल, जल्दी चल। अबे, ए, हाँ। अबे, लेकिन हम सुने बे, वो बगियो में बहुत बड़ा भूत और रात पिशाच, इससे साला बहुत बड़ा राक्षस आओ एकदम। एक तो हम 12 बजू का बाटा है। गड़िया फाटत गया यार। चला ठीक है, अगर भूत मिलबो करे ना, या सोहन, हाँ, हाँ। इनके गांड खोले, गांड के मार लेबू। एक एक गांड बहुत अच्छी है ना? मऊ सुने तो रहे नहीं। हाँ भैया, मिल गया है। अच्छा। अब एक चारा मिल गया है कम से कम। अरे यार, तू ना हुआ, नाराज ना हुआ, ठीक है? वो भूत बड़ा समझदार है, एकदम हमरे सब कह दे, एक आराम से गांड मारे, खजाना खाती यार, तोका गांड मरवा ले पड़े, ठीक है? बात सारी बात। 15 करोड़ के खजाना है, तो आप 15 करोड़ के गांड ना है ना। ए बे, हे, हे, रुक, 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 रुक। पहले नक्शवा देख लेवा जाए बे। एक बार देख लो, के बाद चलिए आगे। आपके देख लेवा जाए, आपके आगे बढ़ा जाए धड़ाक से। हाँ। गजब बेइज्जती। या बीच में पहुंच गवा गा या दे पा। हाँ, यहाँ तक भैया पहुंच गवा गा। अब एक की ये वाला रास्ता अपना। अरे, ये सारे यही कहीं आवाज आता, भूल के क्या? बाबा के थानवा रहा आई। हुआ दर्शन करे आया। अबे, तो मरसालिए पहुंच गए। हाँ। सीधे फिर ऐसे गया, ऐसे आया है। अरे सारे खजनवा या लिखा, या, या, या। हाँ, ये तो लिखा। ये फंस गया जो तो भाई ना, आगे चला गया भाई, भटका दे, भूलवा दे, या ई वाला रास्ता पकड़ लिया सब जने, या ई वाला। अब यहाँ, हाँ। अच्छा, हमको सिखा रिया है। हाँ। ये चल रहे, ये रास्ता भाई, या ले पा, ये या ले पा। हाँ। ओके बाद ये पर या मरथलिया आई है। ये यहाँ देखा का कहते हैं, अगर, अबे चुप, यहाँ भूतवा का कहते हैं, राहत बहुत भयानक वाला ना। हाँ, हाँ। ओका चला थोड़ के मनाए ना लेवा जे, ठीक है, ताकि गणिया ना मारे, ना फिर पता है, यही बेहोश कइ दे। बहुत दिक्कत हो जे। हाँ, तो खजाना फिर खुदे लूट ले जे, ठीक है? घंटा ही लूट ले जे, जब तालुक खुदबा ना, तब तालुक कैसे? नया फरुआ वाली की खाया भाई। अबे भाई, जब तालुक खुदबा ना, तब तालुक कैसे लूट ले जे वो? हाँ बे, वो सही है, लेकिन ये, अबे डरवाए तो सारे बेहोश हो जावा। हाँ, डरवाए तो। हाँ? कितना के अंदर तो गाड़ी दम ना, ना कि ओकसे लड़े दे। ठीक है, चल, चल, चल। और यहाँ एक बाद, एका मना एक बाद। हाँ, हाँ। डायरेक्टे चला जाए हुआँ खजाना के लगे। ठीक है, इंदारा उंदारा पड़े, पीपा पड़े। हाँ, चल गया, देख भी। बहुत ज्यादा तो चलता हमको लगा था, जब चुरई मारी रहो, तब सारे, हाँ, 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 यही है, सही बात, बात है। हम वो ये बतिया कहाँ वहीं रहे। जब हमको लागत है कोनो भूतवा, हाँ। काहे जब आवा ना मरथलियो उरथलियो के लगे, हाँ। जैसे कहूँ चुप, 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 चुप। चल, चल, हाँ। हमका लागत आ उठत बा। चल भैया, चल जल्दी चल। लपेट, लपेट, चल, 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 चल। चलो। यहाँ चला भाई यार, बहुत देर लागत, लागत है बहुत ज्यादा। अरे बाप रे। अरे, आइगा, कभी यहाँ कब्रिस्तान आइगा, आइगा। बाबा मना ली जाए। मना ले, मना ले। चल, निकाल, निकाल, निकाल। अबे एकर रख। लेके आए ना सब चीज, या? मांगा मोमबत्ती तो। हाँ भैया। ये तो अगरबत्ती है। कोई तरीका है भीख मांगने का? होए हियाँ भूत कौनो ना, वो तुरंते आई जे। सर, हम ओझाइयो जानी थोड़ बहुत। हटा तू, ओझाई, ओझाई। पी ले बा। हाँ, हाँ, बार, बार, बार। मोमबत्ती का अगरबत्ती कहा था। बार, बार भैया, बार, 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 बार। मिनटला आई। कैसे बुझ जाता बे? हमका लागत बाबा शक्ति मारता रे। बाबा ना, भूतवा शक्ति मारता है। बाबा शक्ति मारता है। सारे तोहा ऊपर जैसे लागत है बाबा शक्ति हाँ, मारता है। तोरे बाबा होइहैं सारे। घसोर, घसोर। घसोरे। घसोरे ना। जल गए, जल गए। ए? जल गए, जल गए। आपकी बुता रहे हैं। हाँ? तो हम बहुत तेज चलती है। हाँ यार, देखा। Sir, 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 sir. देखा। ए, ए, वारी बैठ, वारी बैठ, बैठ, बैठ। यारी बैठ बे, ताकि, अरे हवैया वारी चलता है ना, भैया। फूंकता, बैठ। हाँ। अरे क्या करूं मैं इसका? क्या करूं? अरे, खड़ी हो जा, खड़ी हो जा। देखे, देखे। ये माँ खड़ी कर दी। हाँ, खड़ी हो जा, खड़ी हो जा। ए भूत, हियाँ चाहे जे हुआ, ठीक है? जोन इच्छा होए, जोन तोका चाहत होए, ओका हमका इशारा से बताए द्या। भोसड़ी वाली, हमसे इच्छा पूछत है, रुक। अरे बाप रे! अरे बचा ले! अरे माता चो, छिनरा भूत आ, भाग। अरे भाग। अरे माता, अरे माता। ये भी अच्छा करे भाग गया, वगा नहीं गांड मार ले तू। अबे ये रुक तो, चुप, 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 चुप। हाँ। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। अबे हाँ तो। अबे कुछ याद आइस, मैपवा निकाल भैया, निकाल। रुक, पकड़ तो देख। अरे फाड़ डाल। अरे आराम से। इतना बड़ा ना होइगा रे, ई फाड़ दे। ई खोले दे सारे दोनों हाथ वाले। ते सब ना फाड़ पाई। ससुर मैप नहीं ना, ना। आपस में लड़ाई मारता है। अबे हाँ बे। ठीक है बे। अबे, हियाँ पहुँच लेकिन गए। खजनवा वाला रोडवा का है अभी? अबे साले। जौन बताए रहन है, ओकरे हिसाब से। हाँ। या बा पिपरा के पेड़वा या बाय। हाँ। या लाए। इंदरवा? इंदरवा या बाय। हाँ। या बगलिया होए। हाँ, हमका लागत इतना साल होइगा, काहे के हजार साल। अरे साला, ये तो भाग रहा है। यही नहीं, अभी और सुनिए। हम पहले जाए, हम पहले जाए, हम पहले जाए, कहा था, हम पहले जाए। अरे हरामी, हुआँ सारे लूट ले रे खजनवा। अच्छा, चल, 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 चल। सारे सब लड़ा था, तब ले हम खोद खोद लेके भागे। चल, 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 हम तो या, हम खोद, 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 हमारे साथ खोद। खोद, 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 खोद। ओका देख भोसड़ी वाले गोदिये ला खोदे जुटा। मतलब हमारे पीछे आ रही है, हमको लागत ना पाऊ का? हम खोदे चलब। अबे तू है कौन तू? सारे मिलते ना, ना खोल दे, चलते दूसरी तरफ खोदे। Oh my God! बड़ा बड़ा नहर रखा है, हम खोदौते ना ना। अभी मजा आएगा ना। आज का खन न देखी, हमका लगा था अभी चलो खजाना पाएगा का। चलिए देख मार, तो देखा। का खन्न से बोलिस? लागत है ओका खजाना मिल गया का? चली ना साला हमका देबो न करे। अबे हे, अबे हे। हाँ? कौन खींचे था है? हाँ? बात सारी बहन की। अरे बाप रे! अरे माता चंद भूत! भाग, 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 भाग।